लेकिन बतिया रही, ये हाल चाल ठीक ठाक है। अरे का बच्ची जिगर? बैठा, बैठा, बैठा। बैठा रे, बैठा, सही से बैठा। कैसन तार लुंगिया ढील लिया? अरे सर, बूढ़ पुड़निया हन, उनसे मस्ती करबो, कुछ बोलत ना हन। अरे, ई कैसन लड़का लिया, का ले? का करी, हम तो एकदम उबियाए गए। वो तो औते ना हन, कुछ न कुछ तो हमें नौटंकी करही के पड़ी। वैसे भी हम नौटंकीबाज में तो तेज हइये है, कुछ न कुछ तो और नौटंकी हमें ऐसन करे के पड़ी, तब वो नहीं है हमरे लगे। एक तो घरे वाले के हमार जीना हराम कर दे है। चलती फोन करके झूठे खूब रोई बुखार काट करके। हेलो। का बताई? 3 दिन से होई के खाए ना आई। एको रोटी नाहीं मिलत त खाए के। जीना हराम कइ देन तोरे घरे वाले एकदम। का बताई, बतावा, इतना दिन से बीमार बाटी आए, एको खुराक दवाइयो बिना पैसा नाहीं देतन, जहरो खाए के पैसा नाहीं देतन कि जहरो खा ले। बेटउआ का एडमिशन करावे के बा, उनसे कहे रे पापा से कि पैसवा दे दे, एडमिशन कराए दे, हमके झोंटा उपार के मारे रहे। हँसियो नाहीं निकरत सरवा। लेकिन देखतिया, तबीयत आज 3 दिन से खराब बाटे। आय नौटंकी नाहीं करत है। तोहार कसम खाए कहत है, बहुत मार खाए है, करियैया और यैया टूट गया बाटे। तू तो परदेस कमाए गया, मेहररुआ मरा ताटी नहीं आई जाई। जल्दी से तू आवा, हमके कुछ ना सुने के बाटे। दीदी, देवर, जेठाउत, सास, ससुर, यहाँ तक कि आपन प्रोजेक्ट पर बेटउआ, वो हमके जिए नाहीं देता टाइम। आय, दिन भर खटावत खटावत, "ए मम्मी दूध, ए मम्मी दूध, ए मम्मी दूध", एकदम उबिवाई देवा। और मम्मी तोहार जौन माई है, वो हमके कह दे, "ए पतोहिया ई कह दे, ए पतोहिया ऊ कह दे।" रे माई, हम काहे काव करी? जेठाउत हमार जीना हराम कर दे, जेठाउत जब देखा तब तीन बेरी चाय मांगे थे, पांच बेरी खाना मांगे थे। एक त तोरे बहिनिन के कुछ काम नाहीं बाटे कि घर छोड़ के आपन यहाँ आइन बसी बाटी, इन्हें घरे दुआरे नहीं आए। दिन भर हमके खटावत खटावत मार देते ना, हमके कुछ ना सुने के बा। तोहे हमार किरिया बा, 2 घंटा में फ्लाइट पकड़ के जल्दी से जल्दी जितना हो सके उतना हाली तू आवे, ना तो हम अपन जान दे देबे। आज तोहार किरिया खाए के कहत ही, हाली से तू आवे 2 घंटा में। रखा फोन। नौटंकी तो बड़ा अच्छा हम कइ लेई था, मैं तो मूवी बनावे के चाहत रहा, लेकिन पता नहीं कैसे घरे एक बहू बनी गई। नौटंकी में तो हम नंबर 1 है, ये सोचत है एक आध करोड़ चेक ले ले। अच्छा, तो इतना उदास उदास बैठी हो? कुछ ना है, बस ऐसे पेट झरत रहा, एक नाते बैठी है। और का पेट झरत रहा? दवाई वाई ले आए हो? हाँ, लेते आया ना। हाँ, ठीक है, लेते आई। तू कहाँ रहा? बस घर में बैठा रहता, खाना वाना खा ली। जा खाए ले, हम अभी ना दवाई आन दिया। हम तो खा चुके। अच्छा, खा चुके। पापा कहाँ है? पापा साथ बाजारे गए हैं। अरे, बाजारे कहाँ है? और युगुआ कहाँ बा? वो नहीं सपना के बा ना, जलेबी उलेबी खाए गई पर। अच्छा, चला ठीक बाटे। तेरे भैया के फोन ना आए रहा? हम मैं बस यार तो हफ्ता में ही है। हाँ, तो फोन उन जिन उठाया, हमसे झगड़ा बा बाटे, इन्हें तो तोहर सबके बार बार फोन करिए, हमसे मनावे खातिर, उठाया जिन फोन। हाँ, जा। कहाँ जाए? तुम्हें छोड़ के जाए के ना। जाने तब हमारा एक पड़ा गया तो दिमाग सही हो जाए। कहो बच्ची यू, हाँ? जलेबिया मस्त लगल बच्चा। हाँ। तब खैला एकदम बढ़िया से। हाँ। मजा आइल। हाँ। मम्मी से कह दिया, हम जलेबिया खैली मम्मी। ले। हाँ। और तुहे बहने लिया चला, और कुछ खियाई। ने बच्चे। हाँ। चला घरे। ठीक। मम्मी से जलेबिया ना लेला? मम्मी के तोहरे? हाँ। चला तोहरे मम्मी के हम गुलाब जामुन ले लई, चोरौले ही लुंगिया में। का बच्ची? अरे बाबूजी, कहाँ गए रहेन? कत्तो नहीं, पतोहा गल रहली बजरिया। बैठा। यह पोतवा चिल्लात रहा जलेबी बिदे। अच्छा, कहाँ गए रही बेटा? घूमे गए रहे, मम्मी खातिर कुछ नहीं लाया? हमें भी ना नहीं लाया कुछ? केस मुस्कियात है इतना? अरे, त आज ओके मजे के खियौली है। अच्छा, का खाया युग? जलेबी खाया? चोटहिया जलेबी खियौली अपने पोतवा के। अच्छा, और बाबा कुछ पानी नहीं लाई? नाही पतोहा, पियास ना लगल हो, पानी पी ली है। जा युग, जा घर में खेला, जा। हाँ, उन्हों फोन ना रहा? आयल त ना रहल है। अच्छा। एक दिनवा कइले रहना है, हाल चाल ले रहना है। अच्छा, अब फोन उन आई ना तो उठाया जिन उनका फोन। काहे के? झगड़ा होइ गया बाटे हमसे उनसे। केसे? तोरे बेटउआ से और हमसे। अरे काहे बेटउआ झगड़ा कइले हलू है? साड़ी बिना झगड़ा भरा। अरे मोरी माई। हाँ तो फोन उन उठाया जिन बाबूजी, न कहिए बतिवाए तो बतिवाए दिया। अरे तो फोनवा ना उठाई तो कैसे पैसवा मंगाई चौराहा जाए के? अरे हम दे देबे, अबे तू आराम कर। कैसे हम पियब 70 वाली? ए बाबूजी, अब तो है ना चार अर्थी पे चढ़े के जरूरत बा, तो अर्थी अब चला है तू 70 पिए वाला। अरे अब्बा चढ़ाई देबू अम्मा। नहीं बाबूजी, आराम करा, ठीक बा? ठीक है। हाँ, माँ बच्ची घर में से। अरे मोरे माई रे। पतोहियो हमार सठियाइ गई हो। ई बतावा बेटउआ झगड़ा कइले हलेस। आज दादा के यहाँ से लेके आया। चल दादा किन बतिया रहो, ये हाल चाल ठीक ठाक है। अरे का दादा बच्ची जिगर? प्रणाम। बैठा, बैठा, बैठा। बैठा रे, बैठा, सही से बैठा। दादा, कैसन तार लुंगिया ढील लिया? अरे सर, बूढ़ पुड़निया हन, उनसे मस्ती करबो, कुछ बोलत ना हन। अरे, ई कैसन लड़का लिया, क्या ले? कौने घरे ख, अरे, का करबाई, उनकरे घरे ख। अरे, सरवा लुंगिया हमारे ओढ़ लेत हौ। अरे, ई कैसन बुढ़ौतिया हमार अरे, तू अपन चेहरा देखइबा त ना, का करियन, देखियन ना। अरे, ई कैसन? अरे, सर, अरे, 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 केकरे घरे खाई? अरे, सारे दादा, हाँ? परेशान मत कर रे दादा। अब सारे बूढ़ पुरनिया के आशीर्वाद लेवे के चाही उन्हाने के। अरे, के पढ़ाई लिखाई ना पठौता का? अरे जा, पढ़ेला, आड़ी बाड़ी में पढ़ेला, आड़ी बाड़ी में। अब अरे, ई का करत है? देख भाई, ने का? अब यूं बुरा मानत है। ढंग से गोड़ यहाँ धई जाला कि यहाँ गोड़ धई जाला? ठीक, ठीक, बैठा, बैठा, बैठा। अरे, गलवा उपार लेत हौ। अरे, बुढ़ौती गाल हो, नरम हो, छुअत हो। दादा, तार गलवा बड़ा ढीला है, पतले चुम्मा में लेला का तू? अरे सरवा, ई कैसन बोलत हौ, परिवार हने आप शब्द हमेशा बोलल करेंगे। गलवा बड़ा मुलायम। इहे तो नाने उमर समय है। इहे उमर समय बोला। समय है, थम्मे छड़िया। पहिले के जमाना रहा, हमने ऐसे ना अरे, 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 अरे। अरे, सारा दूरी रह, दूरी बात कर। ई तो जैसे लगा था कि अगर हमरे पतोहिया के देख लिहे तो कुल का करिहे। तई बोलावा, देख ले भैया। बोलावा, पानी वानी पियल जाओ। अरे, जवान लइका लिया ला कमारी। अरे, हम नानी समझा देब ने, नानी हम समझा देबा, आराम से बैठल नहीं है। अब शांति रह, पहले एक पछवा पता का खोल के ताकत है। अब तू बोलावा। हमने ओकरे आगे पानी पी। तू बाबूजी के परेशान करता तू सबे। आ गेल ये बात पतोहिया। अब बोला, अब बोला। हमारे पप्पा कपार अरे दादा, बड़ी। भौजी, भौजी, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। हाँ, बैठा, पहले एक हाथ बैठा। काहे बाबूजी के परेशान करत है? ने गोड़ रखा नहीं तुम का। ए, बाप गोड़ धर, बाप गोड़ धर। ऐसे गोड़ धरते, इनका तो छुआ। भौजी बैठा, हमारे बगलिए बैठा। का? बैठा। बगल में। अरे, मतलब तू बैठा, हम बगलिए रह, बैठा। अरे भौजी, तू यहाँ बैठा, यहाँ बैठा, यहाँ, यहाँ। मेरे खाना अपने बगले बैठा, यहाँ। अब भौजी, तू यहाँ बैठा, साफ करी। बैठा, बैठा। का बाबूजी, का करे जात रहने से? अरे, कौनो हमार हे उठावत हन, कौनो हो। का उठावत हन? अरे, मतलब, लुंगिया उठाए कुल ताकत रहना। अरे भौजी, नानी गलती ना है, गलती तोरे बाऊ खोई रस्तों में नानी खड़ा रहना, तार बाऊ कहत हन, छेना ले ली, लुंगिया में चोरैले पतोहिया भी दा, उहे छेनवा कुल झाँकत आने का। अरे, अरे, बेटउआ रहा है, लिया कहत रहना। कहत, हाँ, छोटका युगवा, युगवा। कहत हन हम तोहरे मम्मी बिदा छेना लुंगियन चोरइले है, उहे कुल भागत हन छेना। बाबूजी, ये कुल बोलबा? अरे कुल बहकावत हन दोहा। ए, तू सब पहले जा, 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 इनकर गलती ना, इनकर समय गलती है, समय के। हाँ, जा, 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 अपने अपने घरे। चल सारा, हमने चला गया, नहीं बदनाम। अरे सरवा। अरे मोरी माँ। दादा, आशीर्वाद दे हमरे तीन चार ठे सतवा एकदम लइका। बढ़िया से आशीर्वाद दिया। एकदम दादा, एकदम बढ़िया दिया। अरे सार, अरे सार, तोहने कितना आशीर्वाद लेबा, ज्यादा हो जी, चला घरे। सारे, तो कुल का कोनो प्रोडक्ट दबाए त ना रे? नहीं बचल है बहन, लेकिन लगत दबाए दी है। हाँ, तो शांति से चुप मार के बैठे ना, सोई जा। नहीं तो और का जानी कहाँ से कुल मिला नहीं जा। अरे बचुआ, अरे सारे कौने घरे के लइका रहना है वो। चली देखी का आफत मचाए ह, कैसन रोवत गावत रहा। चली देखी, समझ में ना आवत ह बहिन। साला नहीं तो साला वहाँ हम कमात हली, नहीं का उतने के दिन साला फ्लाइट के 14,000 रुपया चलियल। चला देखी। प्रणाम बाबू। अरे बेटवा, खुश रहा, खुश रहा। अरे बचवा, कब अइला है? बस बाबू, बहिनिया फ्लाइट से आवत हिला। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा, बैठा। ठीक बाबू, ठीक। बैठा। और तबियत, तबियत ठीक बाबू? अरे ठीक त है बचवा। और तबियत, तबियत ठीक है ना बाबू? अरे बचवा, ठीक त है, लेकिन तनी तनी ये खोखिया ससिया फुलैले। अच्छा, दवाई वाई ना लेला का अविनाश भैया के यहाँ से? अरे, कहले रहली पतोहिया के लियो, हमार त बचवा अब डोले के मन ना करे। भैया के फोन कर देता, भैया आल होता। अरे बच्ची। नहीं तो कौनो ऑटो वाले के पुला पे से कर देता, अरे, जाएगा आपसे चिकित्सालय छोड़ दे। पता न कहाँ घूमल करा रही उखी जुट्टा। एक तो बतिया जोरबे ना करत, सिर्फ भौजैया के चक्कर में हरदम पड़ल रहा। अरे, यसवा कहाँ गए? यसवा होई कतौ हौ घूमत टहरत, कौनो थम्मा जोरबा ना करतन, सिर्फ भौजैया के बतिया माने ने। भौजैया उन्होंने कुल कहा। चला ठीक बाबू, आज हम चला तुम्हें दवाई वाई दिवा दिला। अरे बच्ची, जांच उच करवा दिला। सिनेमा चौड़ा होइया ले बच्ची। चला ठीक बाबू, ठीक। अरे बचवा। चला ठीक है। धीरज कहाँ है? अरे धीरज उरज त केहू जने ना देखात है। नाम है का खराब? रुका, अच्छा धीरज क अवजिया देई। अरे बच्ची धीरज, धीरज, अरे बच्ची धीरज, कहाँ आया? अब तोहार बड़का भैया आला। अब आओ। का बोल बाबू? अरे, तोहार बड़का भैया। खुश रहा, खुश रहा। ई बतावा, बाबू के तबीयत खराब हो, बाबू के दवाई वाई ना देउला? दवाई वाली बात ना भैया, उनका तबीयत आज खराब है। बा मर्दवा, नहीं तो बाबू कहा हमार 4 दिन से तबीयत खराब है, कौनो ना सुनत हन। दिना भर घरा में का घुसरल रहाला? बाबू से कहे के चाहिए ना कि हमार तबीयत खराब है, हम ही कहो बाबू, कहले ना रहला इनसे? अरे बोलावत रहली, कुल बहाना कई कई भाग जात रहने। का हो? हमरे ना रहले पिए कुल करबा तू सब? ये ने एको बार कहे के चाहिए कि हमें दवाई देवा। अरे तुम्हें पूछे के चाहिए ना, बाबू का भइल का ना है? आईडी देखली सुत्तल रहना। अरे जरा बाबू, बाबू, उठा, उठा। उठा, उठा। का बताई, सबेरे गल रहने ननके के लिया के, जलेबी खाए के आल है। अब पता नहीं कितना खैले तो नुकसान न करी। कहो बाबू। इतने ना, अरे। भौजी बुदू गुलाब जामुन ले, ई उम्र में ई कुल करियत बतावा इनके। कहो। अरे का बच्ची। पतोहिए तुम्हें लौकत आल, ई लइका ना हो। बा, का बात है रे बच्ची? कुछ ना, पैसा था ये ना। अपने बेटवा को अच्छा, ये बतावा धीरज, मार यस की मम्मी तोलन मारत है, पीटत है, फोन के रोवत रहनी। ऐसा कोनो बात ना भैया भाई। अरे, ऐसा ना बात है यार। भौजी कहत रहनी, ऐसे कहानी फोन के रोवत रहनी, फ्लाइट के टिकट मार के बतावा, इतना अच्छा काम चलता है, हम सेठ से छुट्टी लेके ली। पर ऐसा तो कोनो बात ना, ऐसा ना बात, तबे न उ रोवत रहनी, मार रोवत गावत पछोरत रहनी। तो बाबू से पूछे, कहो बाबू। कहो बाबू। ऐसन कुछ हमने ओकरे साथे कैलो? यस की मम्मी तोलन मरदा उरदा का? अरे नाही बच्ची, के कहले? अरे उ मार रोवत गावत हन, पछोरत हन, कहा दिन हम्मा मरना, सब जने मिलके। अरे देख रे, हमने हमार तबीयत खराब हो, ई हो, दवाई वाई ना देवावत है। अरे बुढ़ौती लिया लाने, बढ़िया बढ़िया पतो देखा, ये कुल देखा के रह गेल बुढ़ौती में। ऊपर से और खटिया पड़ल बाटा। ये कहाँ गई नहीं यस की मम्मी? कहाँ गई नहीं धीरज तार भौजी? बोला कुछ लगा। घरा में? हम आई के का युग, यहाँ बा। अरे हमार हीरा कहाँ रहला इतना दिन से? तुम्हारा देखले बड़ा दिन हो गया। दादा के साथे गए रहला बाजारी? हाँ। का खइला? जलेबी। और मम्मी, भैया के लिया ला ना कुछ, चच्चा के? है ना। ठीक है विदा। गुलाब जामुन। कहाँ है दा मम्मी? घर में। बुलावा मम्मी के अपने, जा बुलाई लेके, जा। जा। हाँ? पापा आ गए हैं। पापा आइ गए? कब आए न? का लिया आए तोरे बिना? कुछ नहीं? चला, चला, पापा के लगे। बड़ी जल्दी आइ गए। अरे, आइ गए तू? हाँ, आइ गए। पूछा, पूछा, नहीं मरले, पूछा। आए? कहा ध्यान धीरज, हम मल्लही ना आए, भौजी कितना ख्याल रखीला। के मारे बा? कहा था कुछ ना, तोही फोन के कहा था, हमें सब मारे हो, आए? हमार तबीयत खराब हम कह रहे? हाँ। ला। कालू का भाई भैया, लागत तो हमें लागत कल रात पी ले है। बोलावा तोहार एक एक बहाना बाटे। नाही देवर जी, तोहे तो हम इतना मानी तो तोहे बारे में बुराई कैसे की? बाबूजी हमके इतना मानत है ना, वैसे कुछ करी ना आई। अरे ऐसन कौनो बतिया ना दिया, फोन के हमें कहा थे। अरे हमें सब मारे ह, का रे, हमार तबीयत खराब ह। ला, इनके बतावा, हम कितना दिन से एकदम फिट फाट है, कोनो काम नहीं करी चल ना। गया है सऊदी, 3 साल रह लेल बाटा, इनकर मन ना लगत रहल, यही बुझ फोन के नहीं, हम हाँ, तब का? कहा ने साफ साफ? हाँ, नाटक है कि तोहे मन ना नाटक कहीं बुला ले लू। बतावा, हम अपन काम छोड़ गई, हमार तोर काम जाए भवानी पकड़े में, इतने दिन से याद करत रहे। कमाई में कहाँ झमकैबू? बाटे ना, बाबूजी हमके इतना मानत है, रोज कुछ ना कुछ बाजारे जाए के आवत है। बाबूजी की तबीयत खराब है, दवाई दिवाए ना पाओ तू बाबूजी के। अरे, और हम ए आप तो हमरे लगा बैठा। देखा? अरे, पगला गया। तो क्या गेला बाबू, लगा तो दो तीन देख। अरे, बचवा। पेट झरा था, पतोही के लेके। फरार हो चक्कर में। तब ठीक बा, अच्छे से आया ना, कोनो दिक्कत तो नहीं बा? नहीं, कोनो दिक्कत ना, पहाड़ टूट गया हमारे ऊपर आई। अरे, तो हमसे बड़का तो नहीं पहाड़ हो। इधर आवा। पहाड़ ना, वह प्यार का चाहत रहा। अच्छा, चलो, ठीक बा। हमें लगता बाबूजी के मरे के समय आई गया बा। अरे, दिमाग सही है? बाबू कैसे बोले थी? अब का करी, ऐसे नहीं ठेथन त। ऐसा नहीं, बाबू तबीयत खराब है, देख ले, सुस्ता लाना है। अब आई गया है, तब दवाई दारू करा। दवाई दारू करबे करब, हमार बाबू है। हाँ। ना करबू सेवा हुआ? खूब करी त पूछा, रोज उनका लुंगी उठाई त, मतलब, लुंगी धोई त। ये कुल करा नहीं, देख ला। पूछा बाबूजी। लुंगी उठाओ थी, है ना? नहीं, नहीं, डारा पे से लुंगी उठाई त ना धोई के कचार के। हाँ बच्ची। सेवा हुआ करे नहीं ना? सेवा करे ले, तेलवो लगाई की तब करीबा गुलाब जामुन बुढ़ऊ लेबा करे। अच्छा। का करी? पतोहिए भर है ने। अच्छा, बुढ़िया था ये। अरे बुढ़िया, ये ना आओ, दुई चार ठे उन्होंने यहाँ लइकवा तो उन्होंने जोरबा ना करते हैं। हाँ। कुछ नहीं करते, अरे कुल बहू। तार भौजियो का कुछ ना करे। हाँ, बस कोट चाप लेंगे और ओकरे बाद चश्मा पहने हैं, देखाइए कि हम इंजीनियर है बहुत। हाँ, तो काम कई के आई तो कोटिया में यहू तरह ही जाता, तब से तू कवन काम करत है? एको रुपया घरे नहीं देत है, कुल उड़ावत है। कुल बतिया सही कहत हिया पतोहिया। कमाई के देत हिया ना। तू ढेर अपने भाई के पक्ष में बोलबा? भाई के पक्ष में जौन बतिया हुआ सही बतावत हिया। अच्छा, ढेर बोलत है। अच्छा, जा तू अपन काम कर, कपड़ा उपड़ा थक गवा बा ना, कपड़ा निकाला। इधर आवा। परिवार को कायदे से रहत हन। हमें खूब मानत ओनत हन। हाँ। और बुढ़ऊ भी बहुत अच्छा हन। फोन जो था नौटंकी करे कितना? तोहे बिना मन नाहीं लागत रहा ना। मन ना लागत रहा तो वीडियो कॉल के ना देख पावत लो। इतना रोज वीडियो कॉलिंग पे देखा, कमवा कब होई? कमवा कौन कमवा? हमके शॉपिंग करे के बाटे, साड़ी खरीदे के बाटे, ई कुल। तो करा जितने धीरज रहना, करा दे सबने शॉपिंग। धीरज के तब धीरज से बियाह कैले होइत ना, तो उसे का करे में कैले? अच्छा, चला ठीक बा, अब कुछ जिन बोला बाला, अब आ है, कायदे से चला घरे में, पानी उनी पी ले, यहीं से कुल ऐसे कमर पे हाथ रख के बोल ले बा। हाँ, चला। का रे बच्ची, तोर पापा तोरे मम्मी गरम कहानी आ गई ना? जा तब, अरे देखा का तहूँ भी दे कपड़ा लत्ता मिठाई उठाई लियाल, हाँ? जो, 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 जो। अरे सरवा, बेटा वो हमार बड़ा खुरपाती है। हम्मे कुछ ना लियाल, चलियल मेहरारू पौले से अंदर भाग गए। जाए दब्बे अइबे करी।